चुप साले बेवकूफ, चुपचाप खड़े रहो। पहले साले गुट बना के पूरे गांव में मारपीट करते हो, उसके बाद में हियाँ आके अपना तुम विधवा विलाप चालू कर देते हो। चुपचाप खड़े रहो। हाँ, तबलदार तुम ही हो ना, पगड़ी बांध के हियाँ नौटंकी फैलाने। काहे मारे हो इसको फेकरुआ को तुम लोग मिलके? हैं? क्या तरीका है ये? गांव में मारपीट करते हो साले, सबका चालान करेंगे आज। पहले तुमको कूटेंगे सबको पकड़ के इसी थाने में, उसके बाद तब निपटेंगे तुमसे क्या करना। काहे उसको अकेले आदमी को तुम लोग पकड़ के इतना मारा पीटा है रे? हैं? तू वर्दी पहिरे बाटे साहेब, तो एकर मतलब जबरई बतुआबो, हर चीज में जबरदस्ती, वनकै गलती नाई है। हमें ई बताओ, जैसे हमरे मेहरारू फोटो गांव भरे में चपकावा है, वका हम प्रधानी लड़ाए रहन, प्रधानी उ जीती है। या ससुर हमरे मेहरारू के फोटो काहे चुम्मत चाटत है रोज, आय? हम खाली काने सुनत रहन, तब हम कुछ नाई कहत रहन, लेकिन काल सबेरे न अपने आँखी से हम देखे ना, हमरे मेहरारू के फोटो या चाटत रहे। काहे चुम्मा चाटे हमरे मेहरारू के फोटो ये? हमार मेहरारू इनके के लागत है, आय? जब ये काम करिहैं तो अबहीं तो न मारन है खाली। अब की ये न हम अधमरा कइ देब, चाहे हमें हो जाए फांसी, एका बताइ देत बात हम साहेब। जान लियो, दुनों कान खोल के तुहूँ सुन लियो, यहू सुन लियो। हमें फांसी से ज्यादा कुछ ना होए, लेकिन हमरे मेहरारू का अगर फोटो ये दोबारा चुम लेहिन कौनो मेर मा, तब हम कत्ल करब अब। नहीं, नहीं साहेब, तो दूसरे के मेहरारू के फोटो ये कौने नाते चुम्मत है? इन्हें का तकलीफ है? कुछ तो आखिर इन्हें तकलीफ होई। केहू दूसरे के मेहरारू के फोटो ये चुम्मत चाटत पकड़ा जइहें, तब ते इन्हें छोड़ी? तू बताओ साहेब, हैं? जैसे तबलदार भैया, कौनो गलती एमहन है नाई, जबरदस्ती तोहार है, एमहन अब यनके है। गांव भरिया के खिलाफ तो कुछ कह न पैबो का साहेब, बताए देत है। जब गलत काम केहू करी तब तेका छोड़ब नाई हमरे लोग। क्यों रे फेकरुआ, काहे इनकी औरत का फोटो तुम चुम्मता है रे? आय? तुमको और कौनो काम नहीं है साले? खोपड़ी बार नहीं बचा है, उम्र होइ गई तुम्हारी कम से कम 45 साल की, और तुम बेवकूफ जैसे जाके ये हरकत करते हो, शर्म नहीं आती है तुमको? आय? क्या तरीका है ये? किसी दूसरे की औरत का फोटो तुम काहे चुम्मता है रे? हैं? क्या तकलीफ है तुमको? बोल जल्दी, बोल, बोल साले, नहीं तो आज खोपड़ी हमारी सनकी हुई है, अभी बहुत मार मारेंगे अभी। नाहीं माई बाप, हमार खाली बरवे भर झरा है, उमिरिया ढेर नाहीं है साहेब। हम अबहीं कुल मिलाए के 30-32 साल के हन। जैसे साहेब बियाहवा हमार नाहीं कर पाइन, हमरे अम्मा बप्पा मरि गए बिचवे महिया हम छोट के रहन, तो हमार बियाहवा नाहीं भय है साहेब। अब जाड़े के दिन है, समझा करो, कौनो मेर मा ऐसे फोटो फाटा देख के आपन चुम्मी चाट के दिन काट लेइत है साहेब। कौनो इनके मेहररुआ के लगा वका थोड़ो हम चुम्मे गए रहन, फोटोइया देखेन तब नाई रहाइस भय, थोड़ा एक चुम्म लेहन, वही खरती साहेब हमार कपड़वा उतार के बांध के मारिन यही जड़वा में, ये सब हमें गौवा भर मिल के साहेब बहुत मारिन साहेब। ई तो गलत है ना, जैसे इनके घरे गए होइत, इनके मेहरारू से मिला भेटान होइत, वहाँ नहीं कुछ कही सुनी तब तो बात रही। अब फोटोइया चुम्मी के थोड़ा आपन मन मनसावन करत रहन, वका खरती काहे मारिन है साहब? का रे सारे ठरकी बेवकूफ, तुम्हारी शादी नहीं हुई है तो तुम दूसरे की औरतों का फोटो चूमते घूमोगे? अब तबलदार, तुम एक बात बताओ, जब तुम पोस्टर लगवाए हो गांव भर में, तो पोस्टर 8 फुट के ऊपर लगवाना चाहिए ना तुमको। इतना नीचे काहे लगवा दिया है कि किसी के पहुंच में आ जाए? हाँ? तुम्हारी गलती नहीं है इसमें। जैसे फोटो तुम लगवाता तो ऊपर लगवाता, इसके पहुंच में आया तब तो ये चूमने गया था उसको। बताओ हमको। अरे साहेब, ऊपर लगवा दे हैं तो पब्लिक पढ़ी लिखी कैसे? वो महान पोस्टरवा में का लिखा है, का वादा के हैं, कवन कवन चीज ये प्रधानी में कही है। देखो साहेब, गलती जेकर है तेकर दियो, या पहाड़ लिखो मुकदमा इनके खिलाफ फेंकरू के, ये गलत किहिन है, यही से नहीं एकर सजा मिला है। नाहीं साहेब, हमार सुन लियो, तुम मुकदमा उकदमा न लिखो, कौनो जतन लागे तो हमार बियाह कराए दियो, हमार केहू साथी नाहीं है यह संसार में। जैसे बियाहवा होइ जाई तो ई फोटो फाटा के लफड़ा ओराइ जाई हरदम खरती साहेब, हमार केहू सुनत नाहीं, तू ही हो हमरे कुल मिलाए के, कौनो जतन तू ही लगाओ, हमार बियाह होइ जाए साहेब। मतलब हिम्मत तो देखो साले की, हाँ? इस पुलिस स्टेशन नहीं है, शादीराम घर जोड़े की दुकान है। अरे साले, औकात में आ जाओ अभी, तमीज से रहना सीख लो, ठीक है? और दोबारा अगर ये सब हरकत तुम्हारी हम सुन लिए तो शरीर पे खाल नहीं बचेगी तुम्हारे साले, छील डालेंगे सारी खाल तुम्हारी। ठरक का कौनो सीमा ही नहीं है। नहीं, नहीं साहब, धमकी दे काम न चली। या पहाड़ हमें कार्यवाही चाही, तू इनके खिलाफ लिखो मुकदमा, मुकदमा लिखो, यही लगारे लिखो, अब या नहीं जेल भेजो, हम यही चाहित है, ठीक है? ये गलत काम किहिन, ये सामाजिक प्रतिष्ठित प्रधानिन का ये फोटो चुम के बहुत बड़ा गुनाह किहिन है, और ये बख्शे वाला नहीं है। ए तबलदार, ज्यादा कानून न झाड़ो हियाँ तो, हाँ, हमको सिखाने की तुम कोशिश न करो। तुम्हारी औरत की फोटो पूरे गांव में लगी है, तब तो ये चूमने को पा गया। तुम्हारे घर में घुस के थोड़ा फोटो ये चूम रहा था, हाँ? तुम्हारी गलती नहीं है। जब प्रधानी का चुनाव खत्म हो गया तो तुम या तो पोस्टर उतरवा दो, अब या तो इतना मीन मेख न निकालो, कौन फोटो चुम रहा है, कौन फोटो खींच रहा है। तुम्हारी भी इसमें गलती है। अब जाओ, शांतिपूर्वक सब लोग रहो, बकवास नहीं करना। दोबारा थाने में ये केस अगर आ गया तो गांव भर को एक लाइन से उठा के जेल भेज देंगे, इतना बता दे रहे हैं।